अरे रामा सावन में ननदोई। अरे ननदोई घर आए मिलन करो, ननदोई घर आए मिलन करो, ननदोई घर आए मिलन करो, भोजन पानी के कौनो जतन करो। आज कहाँ भुलाई गए, हियाँ चलो आयो। कोई बताइस रहा कि आवत रहे कि झिनकनवा कहूँ देख लीस रहा? हमका का पता रहे कि तू आवत है, नहीं तो बे गद्दा उद्दा डार दी। और ससुरारी आए, अंगना में आए के बैठ गए, चदरो पानी देखा बिछा रहा। नहीं, सुखाए खातिर चदरवा डारे ना। अच्छा, अच्छा, ये सुखाए खातिर डारे रही, तो जैसे लाग मानो हमरे खातिर बिछाए रही। आज बहुत खुश भएन हम, आइ गए हो, बहुत खुशी है। हाँ। हम आए ना ऐसे कि हरिद्वार जाबे हम। अच्छा, कहाँ हरिद्वार जाबे हो? तो तोरे नंद जात ही और हमहू तैयार हन जाए, तो हम सोचा कि तुहू महतारी पूत चले चलो। अरे तो तोहर भाग्य है, तू जात हो, हमका कब्बो बलइहें। हाँ, गंगा महारानी हमहू बलइहें, भोले बाबा बलइहें तो हमहू जाब। अच्छा, तोहरो मुश्किल है चला, ई का है? तू नहीं जाबे? हाँ। चलबे रे हो, लेकिन अभी नहीं जाबे, खर्चा पानी नहीं लागत है। हम तो सोचा ना कि तू चलती तो बात कुछ और रहा। हाँ, का? ले चलित बढ़िया तोका मेला हाट टहराइत, हरिद्वार के हर की पौड़ी के दर्शन कराइत, बढ़िया गंगा जी के आरती होत, आरती देखती हूँ, बातें कुछ और रहा। अरे चलित तो नीक तो लगबे करते, का तुहिन का नीक लगते? हम चलित तो हमहू के नीक लगते। तोरे साथे मेला घूमित, जौन मन हो तौन खरीदित। हाँ, हरिद्वार कब्बो गेन नहीं है, यही बहाने टहर लेत। लेकिन का करी, खर्चा नहीं हो घरे, ऐसे काम धंधा, बियाड़ वाड़ बैठी, घर के काम रही। खर्चवा पानी ना सोचा करो, ना कहा करो, तोरा आशीर्वाद से कब्बो कोनो चीज के खर्चा पानी खातिर कहा है? वो सही है कि तू खर्चा पानी लगा देहो, लेकिन तोरी खर्चा पानी से हम काहे जाई? ऐसे कहे लगत हो, तोरे खर्चा पानी से थोड़े जाए के। कुल पुण्य तुहिन पाए ले हो तो हम का पाइबे? वो ताना मारा हुए कोनो चीज खातिर तो बताओ। हाँ, 2 रुपया दी हुई हो तो धई लियन वही, 10 दी हुई हो तो, अरे ससुराल या ये ना मिली तो कहाँ मिली? झिनकन का लिहे जाओ। झिनकन कहाँ है? एक बात बताई, अब हमरे झिनकन सुधर गए। हाँ, हमरे झिनकन बहुत सुधर गए अब। हाँ, कौनो बदतमीजी नहीं करते, कौनो अनुवाद नहीं करते। हाँ, एकदम सही हुई गए झिनकन हमरे। हाँ। हमका पहले पता रहा है कि वो बहुत अच्छा लड़का है, बस ओका संस्कार दे के जरूरत रहा। उनके बाप एक दिन दारू पी के आए और पूरा गाँव में बेइज्जती कराइन और वो लड़का के मन में हमरे धई गा। तब से वो सुधरी गा, अपन काम करते, द्वारे मुहारे के सब देख रेख करते। कहूँ गवा है, अब्बे आवत हुई। अब्बे देखियो, आई तो देखो कितना बदल गए है झिनकन हमार। हाँ, तब की आयो रहा तो देखियो रहा, कौन में रहे, अब एकदम से बदल गए झिनकन हमार। अच्छा, अच्छा, दुनिया देख के, समाज देख के अपने आप आएगा। झिनकन कहत रहे कि खिचड़ी बनाई डारो, तो आज खिचड़ी बनावत रहे, लेकिन अब तू आइ गए हो तो अब खिचड़ी न बनाई, बढ़िया बढ़िया खाना बनाई, तोका खवाई। हाँ, झिनकन के खवाई और हमहू खा। का बताई, सामने नंदोई बैठा है, तू काम करे में बाझी हो। अरे तई हमरो तरफ ताको। हाँ। एक तो बरखा के महीना लागे, देखत है सब कचकच है पूरे अंगना में, यहाँ भी कुछ हम सही नहीं कइ पाएन, ना कुछ बाहर झारी पाएन। कई लिहो काम धंधा बाद में। भैया, झिनकन, देखो फूफा है तोहार। फूफा पालागी। भैया खुश रहो, भैया खुश रहो, भैया खुश रहो। आओ ठीक है झिनकन। तोहार अम्मा तोहार बड़ी तारीफ करत रही मुन्ना, अब तू सुधर गयो, बहुत नीक होई गयो। सही कहा थी, अब हम एकदम बदल गए, एकदम सुधर गए हैं फूफा। अब हम गंदी बात नहीं करी थे, अब हम सब जान गए, अच्छा बुरा का हो तो सब हमका पता होइगा। अब हम कब्बो गंदी बात ना करबे फूफा। अब घर तोहार बदली। हाँ, अब गांव समाज में सम्मान पाई झिनकनवा। देखो कितना बढ़िया आशीर्वाद देत है फूफा तोहार तोका। भैया, नीक नीक रहो, हैं, ऐसे रहो। हम तरसत रहेन कि हमार झिनकन भैया यही मेर हो जाए। अब तोहरे आशीर्वाद से हमार झिनकन एकदम बदल गए। अम्मा, का कहत रहो तू? ए भैया, फूफा के साथे गंगा नहाए जाबो, हरिद्वार जाबो? हे फूफा, सही कही थे, हे फूफा, हे हमार अम्मा सही कहती फूफा, हमका हरिद्वार ले चलो, हम कब्बो हरिद्वार नहीं गए नहीं। हमहू बढ़िया हरिद्वार टहरी आई, देखी कौन मेर होत है। हरिद्वार जाबे हम, चलिए आओ। चलो तोहार हुआँ मूड़ छोलवाई देई। हाँ, मूड़ छोलवाई देई बढ़िया। और एक तो मूड़े गर्मी निकल जाई और दूसर चीज जौन अभी तक खुराफात मूड़े तोहरे लदा रहा, वह हुए गंगा जी में डारियो। हाँ, ठीक है, ठीक कहत हो। ले जाए उनके सर मुड़वाए दियो हुआँ। हाँ, जौन अभी तक पाप दोख हमरे भैया मूड़े पे रहा, तो सब हुआँ उतर जाई। लेकिन हम मूड़ ना बनवाइबे, हाँ, हम मूड़ ना छोलवाइबे, हम बार अपन छोलवाए के ना आइबे, हाँ। ये सब नहीं कहा जाता है, हुआँ जावा जाता है तो छिलावा जाता है। हाँ, हाँ, मूड़ बनवाए आए हो। अच्छा फूफा, ठीक, ठीक, जौन तू कहियो तौन करबे, ठीक है फूफा, ठीक है, ठीक है। और का, जब कहियो बार छुलवाओ, तू बार छुलवाए बे, और का। जाओ देखो जाए, टमाटर गाँव में मिले तो टमाटर लियाओ। ए, का का हुआ? आलू टमाटर लावे के है? अच्छा, आलू है? परवर मिली तो परवरो लियाओ। हाँ, तो आलू परवर टमाटर के सब्जी और पूड़ी बनाई दी, तोहार फूफा खाई लियो, तू खाई लियो, और सुबेरे फिर बनाई देबे कुछ, खाई पी लियो, ओकरे बाद में फूफा के साथे अपने निकल जाओ। हरिद्वार जाते हैं फूफा तोहार। टमाटर परवल ले आओ, बढ़िया खाना बनाओ, पूड़ी सब्जी बनाओ, बढ़िया फूफा खाए, और हमहू खाए पाई, बढ़िया मजा आई। देखा कतरा खुश बे, हम जानत हन कि भैया हमार तैयार हुए जइहें। तो भैया रे, फूफा तोहार रात रुकत है। रात को फूफा तोहार गोड़ हाथ दबोर देबे, हाँ, गोड़ हाथ दबोर देबे, फूफा हमार थक गए होइहें। आप झिनकन बिल्कुल बदल गया है फूफा, हाँ। तो जल्दी लेके हम आई था अम्मा, हाँ, जल्दी लेके हम आई था, बढ़िया खाना बनाओ, फूफा हमार खाए, और सवेरे बढ़िया फूफा के साथे हरिद्वार जाए, मजा आई जाए बढ़िया, वाह, बढ़िया ट्रेन पर बैठा, मजा आई, वाह। ठीक है, ठीक है अम्मा, हम आई था, ठीक है फूफा, तू बैठो, हम आई था, अम्मा से बतुआओ, बस हम आई था, गए ना फटाक से आए, चले झिनकन। देखत हो कतरा बदल गए, ये सब तोहार आशीर्वाद है। हाँ, तोरे नंदी के जीव लाग रहा था, हमारा जीव लाग रहा, तू चलती हो तो। अरे चली तब तो चलबे करी, तो वही कहा करते हो कि तू चलती हो तो बहुत नीक लगते है, तू चलती हो तो वस होत, तब ना ही चल पाई थे ना जाबे तो वह कहा तो बार बार। तो ठीक है, तई हमहू गउँवा सबके हाल चाल ले लई। आई थे तब की आए ना, चले गए तो गउँवा के अगले बगले के सब बाजार हाट में जब मिले लागा था तो आए कहे लगा था, मानो इनके यहाँ आयो रहा, और हमरे यहाँ नहीं आयो। तो गाँव में टहरबे हो। हाँ भाई, कोनो हमीन अकेल तो तोहार सरहाज हिन नहीं, गाँव में और सरहाज हिन। हाँ, तई नंगा भाई के उधर हो आई, नंगा भाई एक तरफ, कनूलाल भाई एक तरफ चले जाई, तई मिल आई। बनाओ आराम से, अब आई थे तो खावा पिया जाई। हाँ, जाओ टहरी हो, जल्दी आए हो, कहूँ बैठे न रह जाए। ये हमार बैगवा तई दे दियो। हाँ, बैगवा दे दियो, हमार देख लियो, कुछ खाए वाला झिनकन खत्ती लायन हा तो निकाल दियो। अरे राम। जल्दी आयो।